नमस्कार। कि यस कोरोनवा फैला राम, कि यस कोरोनवा फैला राम, के लगाइस देसवा टोनवा कि कोरोनवा फैला राम, के लगाइस देसवा टोनवा कि कोरोनवा फैला राम। क्या बात, वाह। अरे कोरोनवा फैला राम, हाँ, कोरोनवा फैला राम, के लगाइस देसवा टोनवा कि कोरोनवा फैला राम। अब देखे, एक नौजवान जेके शादी नहीं भय, एकदम तय रही, लेकिन कोरोना आएगा। जी, बिल्कुल। जोखू नाम है उनके, जोखू, कि जोखू के नौकरी छूट गए, संकट खड़ा समनवा। जोखू के नौकरी छूट गए, संकट खड़ा समनवा। और अब क्यों हरदी लाग न पाए, खइहैं न घरे बभनवा। उजड़े मेहरी के सपनवा, देश कोरोनवा फैला राम। अरे उजड़े मेहरी के सपनवा, देश कोरोनवा फैला राम। के लगाइस देसवा टोनवा कि कोरोनवा फैला राम। अब ऑनलाइन पढ़ाई कस होती है, फीस लेक ताई यस जौन है जुगाड़ बनाए हैं बड़े बड़े एजुकेशन माफिया। दो लाइन का देखा जाए कि सगरे लड़का घर मा बैठे, कैसे होए पढ़नवा। कि सगरे लड़का घर मा बैठे, कैसे होए पढ़नवा। और निरहू घुरहू वहाँ बजावत ऑनलाइन झुनझुनवा। वाह, वाह। खातिर नाच नचनवा, देश कोरोनवा फैला राम। क्या बात है। कि सगरे लड़िका घर मा बैठे, कैसे होए पढ़नवा। निरहू घुरहू वहाँ बजावत ऑनलाइन झुनझुनवा, फिसिया खातिर नाच नचनवा, देश कोरोनवा फैला राम। फिसिया खातिर नाच नचनवा, देश कोरोनवा फैला राम। बहुत सुंदर है, वाह। और कोरोनवा की ताई बजावे ताई देखा जाए तो कतना कतना हम सबे कीन गा कि थरिया टाटूर एतना बजावा कि फूट गए। ठीक है, कि थरिया चिमचा फूट फाट गा, यतना बाज बजनवा। कि थरिया चिमचा फूट फाट गा, यतना बाज बजनवा। और पहंदे पहंदे घर मा भैया खेल रचिस है मदनवा। ध्यान दीजिएगा, ध्यान दीजिएगा कि जब अभी उसमें और कोई काम नहीं बचा है तो नौजवान और नवयुवक और नवयुवतियां क्या करेंगी? ऐसे में मदन सताएगा ही। जी, बिल्कुल। कि थरिया चिमचा फूट फाट गा, यतना बाज बजनवा। और पहंदे पहंदे घर मा भैया खेल रचिस है मदनवा, गोदिया खेली है नए ललनवा, देश कोरोनवा फैला। देश कोरोनवा फैला राम, के लगाइस देसवा टोनवा, देश कोरोनवा फैला राम। कि बरखा बूढ़ा किहिस दलिद्दिर बना तलाव अंगनवा। शब्द के साथ चलिए और जरा उसका चित्रांकन करेंगे तो देखिए मजा आएगा आपको। कि बरखा बूढ़ा किहिस दलिद्दिर बना तलाव अंगनवा, और मिचकुर मछरी लरके पकड़े दोगला लेहे किसनवा, राहत पैकेज भवा सपनवा, देश कोरोनवा फैला राम। क्या बात है, वाह। देश कोरोनवा फैला राम। कि बरखा बूढ़ा किहिस दलिद्दिर बना तलाव अंगनवा, और मिचकुर मछरी लरके पकड़े दोगला लेहे किसनवा, राहत पैकेज भवा सपनवा, देश कोरोनवा फैला राम। के लगाइस देसवा टोनवा, देश कोरोनवा फैला राम। अब थोड़ा सा, अब तो सरकारी मनई हैं तो भाई निजीकरण पे थोड़ा सा लिखा चाहित है, दो लाइन सुनना चाहें कि निजीकरण मा चैनल छुट्टा, ताके धरा कनूनवा। चैनल पे कौनो कानून नहीं चलत, जौन मन कहा तौन बरबरात है। कि निजीकरण मा चैनल छुट्टा ताके धरा कनूनवा। और जेहके मालिक बनिया नाही साचा दूरदर्शनवा, अब न बेचो हिंदुस्तानवा देश कोरोनवा फैला राम। अब न बेचो हिंदुस्तानवा देश कोरोनवा फैला राम। और के लगाइस देशवा टोनवा कि देश कोरोनवा फैला राम। वाह भाई।